भइया, शादीशुदा आदमी के जिंदगी झंड होत है। भले से केहू बतावै, केहू न बतावै, केहू मने मन दबाई लेत है, त केहू मने मने उबाल फेंक देत है। लेकिन भइया, मेहरारू से सब परेशान बा, चाहे अमीर घरे के मेहरारू हो, चाहे गरीब घरे के हो, चाहे नॉर्मल फैमिली से होय। केहू भइया थोड़ के परेशान बा, त केहू बहुत ज्यादा परेशान बा। और जेकर बियाह नाई भवा बा, तो ओके लगत है कि अरे यार, फलनवा के बियाह होइ गवा बा, बड़ा मजा काटता। लेकिन फलनवा केतना बड़ा सजा भुगतता, ओसे नाहीं पूछे जातेन, जाना। और ज्यादातर भइया पुरुष बतउबो नाहीं करतेन कि हम मेहरारू से परेशान है। भइया, शादी के बाद 2-3 साल तो बहुत बढ़िया से कटत है, मेहरारू न पैसा मांगत है, न फलाने के देवे के पड़त है। जवन बेचारी नैहरे से अपन भाई भौजाई, माई काकी दे रहथिन, उहीं से ओकर बीत जात है, जाना है। खाली अपने के मोबाइल के रिचार्ज करे के रहत उहे 200-300 के। अब दौर आवत भइया 5 से 7 साल वालन के, जेमन एक आध के लड़िका होइ गया तो ठीक बा, नहीं तो भाई साहब समझ लो तबो जिंदगी ठीक चलत है। मेहरारू मने मन गुस्सात है, लेकिन बोलत नाई, जवन मन में बा तवन करे, लेकिन आँख दिखाया देत है। अब भइया दौर आवत है 7 साल से 12 साल वालन के, जेमन भइया 8-10 साल वाले में हमहू है, जाने। इहाँ भाई साहब मेहरारू एकदम पूरा ट्रेंड होइ जाथिन, का करे के बा, का नाई करे के बा, पैसा कहाँ करे, 2000 निकाले रहे दहिजरू नाती का के है, आय, कौने लइ गया, दे आया लड़किन के। भइया इहाँ मेहरारू बोले शुरू होइ जाथिन। अगर भइया जौनी दिना मेहरारू तोहसे रिसियान बा या तोहसे झगड़ा करे बा, नोक झोंक करे बा ना, वह दिना भाई साहब त काम समझ ल पूरा जोर शोर से होए, एकदम फुल पाम में। समझ ल घर के सारा काम करही, तोहार जूता, चप्पल, कपड़ा सब धोए के डाल देही। और खाना भाई साहब मंगबा ना, त लियाए के थरिया धई देही। और कौनो जूता, चप्पल, कपड़ा मंगबा, त उहो लियाए के दे देही। तुरंते जाते जाते बोलू जइही कि हे देखा, हला, जौन चाहे ले ले, लेकिन हमसे बात मत करे, जाना। तोहार बोली हमें रचकौ नगर नाहीं लगतई, समझा? अपन करे, हला ले, कई धई के देई देइत है, एकदम रुआब से पहिनत है, रुआब से खात है, तो बड़ी तोहरे बात आवत है। तो भइया, ई सब बात सुने के मिलत है। और जानत है, पुरुष अइसन होत हैं भाई साहब, गुपुर गुपुर बात लीले जात हैं, लेकिन बेचारू के हिम्मत नाहीं पड़तई कि रच के उठ के जवाब सवाब कई देई। अगर तोहें देखे के होय, तो अगर अड़ोस पड़ोस में मेहरारू एक आध के गहना खरीद लें, तब देखा मेहरारून के रुआब। अरे दहिजरू के नाती मारे, तोहरे पैसा में तो धुआं फूट गया बा, तोहरे एको रुपया जुहात ही नाहीं ने। हो देखा फलनिया के, देखा तो ओकर मनसेधू हार खरीद के दे देहेस 1.5 लाख के, तोहार तो पैसा ही जरि गवा बा। अगर भइया मेहरारू गुस्सा में बा और कह देहेस कि जा जवन तोहरे मन में बा करे, तो एकर मतलब ई नाहीं ना कि भइया पुरुष के करे के बा है। ओकर कहे के मतलब ई बा कि तोहरे गाड़ी में दम होय तो कह के देखावे। ई भइया मेहरारू होथिन, पूरे मेहरारू जात भइया एक टाइप के होथिन, जाना। अगर तू कौनो समाज में बैठा है, उनसे लेना देना नाहीं ने, फोन करही तो तोहे इहे कही है, आवे लागत 2 किलो आलू लेता आया, धनिया लेता आया, मरचा लेता आया, अदरक लेता आया, लहसुन लेता आया, भइया दुनिया भरे के मार्केट के बताए देही। और हाँ, तनी ओथा मीठा तेल लेता आया, रिफाइन वाला 1 किलो। ऐसे भइया हमरे साथ एक घटना घट गई। हम बैठा रहे, चार पाँच लोग रहेन साथे, बातचीत होत रही, चाय पियत रहे, तो मेहरारू भइया मैसेज कइ देस व्हाट्सएप पे कि आवे लागत छिम्मी 1 किलो लेता, टमाटर लेता है और हरी धनिया लेता है, जाना है। तो हम उधर से भइया मैसेज कइ दिया, फोन नाहीं किहे, हम कहे झोला नाहीं ले हई। तो भइया मेहरारू हमार बोल के भेज दे, जाना, कहे कि तब आया जिन घरे, जाना। और भाई साहब हम वहीं सुने लागे कि हम कहे देखी का बोले बा, का बताओ यार, मतलब मेहरारू ना कुछ नाहीं समझतीन, तू कहाँ है, कैसे है, कौनो लेना देना नाहीं ने, बस उन्हें अपने काम से मतलब बा बस। 7 से 12 साल वालन भाई साहब जानते जिंदगी एकदम सबसे ज्यादा झंड होत है। ओकरे बाद भइया 12 से फिर 15-20 साल वाले आवत हैं, जेमन भइया समझ ला कि मेहरारू के हाँ में हाँ मिलावे मजबूरी होइ जात है कि तोहें हाँ में हाँ मिलाना ही मिलाना बा। अगर न मिलाबा तो तोहसे सहमतियो न लेही कि हे चीज करे के बा, हाउ चीज करे के बा। या तो भइया अपने लड़िकन से लेही और या तो भइया अपने किसी अड़ोस पड़ोस से लेही, तोहार राय बात लेबन करही। मनसेधू मतलब घंटा, जाना। तो भइया ई हउए जिंदगी, जाना। वीडियो पसंद आई हो तो भइया लाइक शेयर करे, कमेंट करे। बहुत बहुत धन्यवाद।